बकरी खसी बिकावा हो, बकरी खसी। चंद्रा भैया, सलाम वालेकुम। अरे भैया, भैया, सलाम वालेकुम। और सब ठीक है? एकदम मस्त। कौनो चीज दिक्कत नहीं ना? नाही, कौनो दिक्कत नहीं। और खेती बाड़ी? सब खेती बाड़ी एकदम मस्त। यहाँ देखा था, धान वान लगाए ही बढ़िया। ए यार, जमाल है यार। हाँ? और का? माने पड़े। अच्छा भैया। हाँ भैया। ये बकरी के हो? बकरिया भैया हम दुअरवा बांधी है हमरे, हमार और के, दूसरे के थोड़ी रहे। तेरी की यार। भैया तोहरे सामने बकरी बांधी है, तोहरे नहीं है ना? और का? हाँ यार, सही कहा था। अच्छा। हाँ भैया। बकरिया बेचबे? हाँ भैया, अगर रखे तो ही, बेचहिन भी ना। कितना मांगा था वो? एके दाम तो पता नहीं आप दे पावा कि न दे पावा। अरे बोलेबा तो सही यार, कितना मांगा था? हाँ। एके? एके 20,000 रुपया दे दे। 20,000? हाँ। अरे कुछ कम ज्यादा करबे? नाही भैया, एक पैसा कम ना होई। यार, 4,000 बकरी का कीमत, 20,000 चंद्रवा मांगत है। हाँ? ऐ ससुर के नाती बहुत सयाना लागत है हो। एका साले का ऐसे फसान फसाउब ना, ऐसे फसान फसाउब ना, इस ससुर के नाती बकरी पालब भूल जाए। हाँ। कुछ कहा था का भैया? नाही यार भैया, कुछ नहीं कहा थे, थोड़ा सोचत रहे हैं। हाँ। अच्छा चंद्रा। हाँ भैया। कुछ तो कम करबे यार। नाही भैया, एक पैसा ना कम हो पाए। अच्छा ठीक है, पहले तो बकरिया चेक कर ली, तो फिर बताए थे कितना कीमत है दे सके, हाँ? नाही भैया, चेक ओक ना करे देबे, ऐसे जौन है देख ला, खड़ी है बकरिया, ऐसे अब ई बात यार गलत बोलता है यार। नाही, गलत नहीं, बिल्कुल एक पैसा देखा, कम नहीं बोलता है। जब तक हम चेक ना करब, हाँ भैया। अब तोहरे की बकरी का कीमत है, हम कैसे दे सके, बताओ तुम भाई। देखा, हाँ भैया। हम 40 साल से चिकवा का धंधा करते हैं। हाँ। आज तक हम जितना बकरी खरीदे हैं, हाँ भैया। पहले ओकर वजन कर ली था, हाँ। बराबर देख रेख कर ली था, तबे तो कीमत लगा सकित ना भाई। हाँ, वो तो ठीक है कहा था, लेकिन जौन है चेक करबे तो भाई ले जाए के पड़े, चाहे जैसे हो ले जाए के पड़े। अब यार चंद्रा, ई गलत बात बोलता है यार। पैसा कम ना होए। अब यार हमरे सिर बांधा था यार। अरे बकरिया चेक करब, जब पसंद आए तबे तो लेके जाबे ना कहा। नहीं, छुए तो ना दे। ले आ यार। ऐसे चेक कर ले। अरे यार, तहार बकरी फिर के खरीदे हो, तू छुबे नहीं देबा यार। अरे यार, हम यहाँ आके फंस गए यार। देखा भैया। हाँ भैया। हम बगैर चेक करे तहार बकरी लेब ना, कहा तो हम चला जाइए, ठीक है? ऐसा भैया चेक ना करे देब, ऐसे देख ला बकरिया, हम कोनो देखा एकदम मस्त, एकदम टनटनान बकरिया है। अरे यार, हम देखा था कितनी टनटनान बकरिया था यार, अब चेक करे में कहा जाता है। अरे यार, जरा समझा करा यार, तोका बकरी बेचे के है ना, तो बकरी बेचे वाली बात करा ना, बस चेक करे और पसंद आए तो बकरी लेके गए। अच्छा भैया, ठीक है, चेक कर ले। आप है भाई है, इतना दिन जानते हैं, चेक कर ले। और बाकी फजलुआ चिकवा आवत ना। अरे वो ससुर ढोंगिया हो। हाँ। हाँ। फजलुआ चिकवा आवत ओका तो बिल्कुल ना हम चेक करे दी। अरे ओके बात कहाँ यार चंद्रा, हाँ, और अपन भाई जान के बात कहाँ। हाँ। समझा करा अरे बात भाई ना। अच्छा ठीक है भाई, चेक कर ले। अच्छा हाँ, ठीक है, ठीक है। चेक कर। No, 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 no. Problem लागत है। चंद्रा भैया। हाँ भैया। यार, हमका कुछ गड़बड़ लागत है। का गड़बड़ लागत है भैया? अरे यार, तोहरे बकरी गटैया में ना, हाँ। बहुत एक दर्द होता है हो। दर्द होता है? हाँ। अबे तो ठीक रही, कहाँ दर्द होता है करे कैसे? अरे नहीं भैया, हम चिकवा ही हो। हाँ। जानवर सारी बीमारी हम पकड़ी था। अच्छा। समझा? और यार, एकरे जुकामो है। जुकामो है? हाँ। अबे तो बकरिया ठीक ठाक रही, कैसे एकरे जुकाम है ये? जुकाम है यार एकरे। जुकाम है? हाँ, देखा चंदा। हाँ भैया। ई तहार बकरी जौन है ना, हाँ। बिमरही है यार ई। बिमरही है? हाँ। आखिर कहा का चाहता है, एकदम खुल के बोला, जौन घुमाए फिराए के हमका नहीं आवत दुनिया भर। अच्छा, तो का बुरा तो ना लागे ना? हाँ, बोला भैया, बोला, बुरा बिल्कुल एक पैसा नहीं। तोहरे बकरिया के ना हाँ भैया। कोरोना वायरस होइ गया बा। का बा हो? कुछ नहीं भाई। हाँ। कोरोना वायरस तो इंसान के होत रहा, बकरिया कैसे होइगा कोरोना वायरस? अरे यार चंद्रा। हाँ भैया। ये यार तहार दिमाग पूरा खाली है यार, ई समझ में नहीं आता कोनो चीज यार। अरे भैया। हाँ भैया। कोरोना वायरस तोका पता है? हाँ भैया। कोरोना वायरस में कितना शेर, चीता, बाघ खत्म हो गए। जी। तो तोहरी बकरी का यार कोरोना वायरस नहीं हो सकती? कोरोना वायरस भैया, अबे सगरवा ठीक रही। अरे यार, कोरोना वायरस कब हो सकत है यार? और फिर बकरी कैसे कोरोना का वायरस हो जाए भाई? अरे यार, शेर, बाघ, चीता हो सकत है, तो बकरी नहीं हो सकत यार? तू यार समझता नहीं कोनो चीज यार। हाँ यार भैया, कहत तो है ठीक। तब और सुना भैया। होई गो भाई। कोरोना वायरस ना बहुत खतरनाक बीमारी होत है हो। हाँ यार भैया, सुने तो रहे। ये ना, ये बीमारी जौन है, छुआछूत की बीमारी है। छुआछूत से, हाँ, छुआछूत से फैलत है। हाँ, हाँ, हाँ। और हाँ, हाँ भैया। बीमारी इतना खतरनाक होत है हो। और देखा भैया, हाँ भैया। ये बकरी तोहरे पास पलत यहाँ है। हाँ। हाँ? खुदा ना खास्ता यार, हाँ भैया। अगर तोहरे कोरोना होई गया, हाँ, तब तो यार लेक छोया दे पड़ जाए यार। अरे हाँ यार भैया, हम बहुत डराइत कोरोना वायरस से। भैया, जिंदगी हो जाए बेकार, समझ जाए। एकदम बहुत डराइत। ऐसा करा भैया, ये बकरिया लइ जा खोल के, एका हम छुए ना चाहे, लइ जा का। हम जानते नहीं रे कोरोना वायरस हो गया। लेके जाई? हाँ भैया, लइ जा, लइ जा। दूरी रहत है, दूरी से पकड़ के लइ जा। हाँ यार। हाँ भैया, छुआ ना। हाँ हो। अच्छा, पक्का सोच ले है ना? हाँ, पक्का, लइ जा, लइ जा भैया, लइ जा। नहीं, एक बार फिर सोच ले, लेके जाई। लइ जा भैया, लइ जा, लइ जा, लइ जा। अच्छा, अच्छा। लइ जा, हम बहुत दूर रही था। अच्छा, अच्छा, अच्छा। कोरोना वायरस से। ठीक है, ठीक। हाँ भैया। चल मेरे टुन्नू, चल मेरे टुन्नू, आ जा। No, no. अरे वाह तकदीर अहमद, वाह, तेरी तो निकल पड़ी। हे खुदा, बस तकदीर अहमद पर ऐसे ही कृपा बनाए रखना खुदा, तेरा भी कोई जवाब नहीं है। चल टुन्नू चल। टुन्नू, आजा। यार, सब फोकट माल मिल गया भैया। राम राम भैया लोगन, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दीहें। आप सबका प्यार हम सबके हौसला बढ़ाए। भैया, बेल आइकन दबावे ना भूलिहें। भैया, हाथ जोड़ के निवेदन है कि हमारी कॉमेडी अगर आपको जमती है तो आप कृपया लाइक करें। भैया लोगन के राम राम राम।